की गई। तू ना जा, तू अपने भौजी से मांगतू। कसम दइ दी कि एक चीज हम मुँह खोल दी अपने भौजाई से। कसम दइ दी। ये संस्कार ना सीखे जात जौन बा, अचार दइ दे, खटाई दइ दे, सिरका दइ दे, गेहूं दइ दे, चाउर दइ दे, फला ढेका, केतना मनई देत। सही बात आटे, एक दिन इटवो न बिन लइके चली जा। ले चली जावे। चैनलो हमार बढ़तै ना बा सब्सक्राइबर भाई। इतना मेहनत हम कई डावत है, कुछ ना पड़त है, फर्क ना पड़ता। हे राम, अब भाई कितना हम करी। आज सोचत ही यही साड़ी पे महरून कलर सड़िया वाले बनैली का, कौन गाना मार चला बा, सब कहत रही। वही पे हमहू महरून कलर के धोती पहिने, सोचत ही वीडियो बनैले, के जान हम वायरल होइ जाई। बनैली का यही पे? चला, आज हम सोचत ही यही पे रुका, इहे गाना लगाई त बनाई लेई है। मरून कलर सड़िया, मरून कलर सड़िया, जेका देखत है उहे बनाई पड़ा बा। हमहू आज। ए भौजी, भाभी। का है? का करत यहा भैया? आवा, का करत ही, का सोचत रहे कि वीडियो बनैली बहिनी, आवा, बैठा, आवा। आवत ही। आए बोलता हूँ ना यहाँ का। अरे रुक जा, एक देखी वीडियो बनवत रहे, तू तो और जीव खाए ले, तू कब इहे गुस्सा लागत है। जब कुछ शुरू करी तो तू सब जनी आके भाभी, भाभी, भाभी मुँहे बजावे लागत हू बाजा। का बजावे लागे? कब से बोलावत है, बोलावत का बोलावत कटाई सूख गए। कटाई सूख गए। रस के सोचे कि वीडियो बनैली, लेकिन जान अकच्चा एक वीडियो मजाल बा कि यहाँ घरे में बन सके। का करब हम, कुछ कहीं न पाउब यहाँ तरीके से। का बा? का बा, का करत यहा तोरे तो? एक ही वीडियो आजकल महरून कलर सड़िया मार गाना ट्रेंड भवा सुने, उहे सोचे बनाई ले, तब से तू जौन बाटे चल पर का भा? तोरे बनाई ना पाउब जौन बाटे वीडियो जौन है। जिन बनाई पावा हम मुरा। अरे हम ठाइन देते, हम ना बनाउब यहाँ तरीके से थोड़ी को वीडियो वीडियो बनते। का भा बतावा आपन। कहा दे तोरे नंदोइयो फोन करे रहे। का करे बिना फोन त बहिनी और रोजे करता हन, दिन दोपहर संझा सबेरे जबई देखत हई तबे फोन करता। तो फोन रोज करबे करत है, नेस पे करे रहन है। के? कहन चली आवा घरे। घरे चली आवा? हाँ, मतलब बोलाए ही। ससुरे जाबू मतलब कहइ बा? हाँ। ए, जौन मुस्की छाटू, का ये कौनो दुख घेरे बा का तोरे? नाही, दुख ना घेरे बा। फोन करे रहन, कहन काफी दिना होइ गया है गए, गेहूं ना कटा रहा, तबे गऊ गेहूं वो भाभी के अपने कटाए तो तो कहूँ ना कि आराम करे गई का, गेहूं काटे गए ही? बताउत ना कि गेहूं काटत यह है। चुप रहा, बेइज्जती करवाबे का बताए के बाद? हुआं से गेहूं काटे जांगर चोराए हियां चली आए। उहे हम सोचे कतौ बता रे दिया कि भौजी मार गेहूं कटवावत ही। नहीं। बताउत ना ने? नहीं। ना बताऊ तोरे बहिनी इज्जत बेइज्जत होए। सास नंद जान तू केहू खोती ना है। लगिए ताना मारे घो कूदत की गई नहीं, अरे हुआं भौजाई गेहूं कटवावत है। नहीं, एका का बतावे, हम बेइज्जती करउबे का है आपन? अच्छा, कहा दही? साड़ी दे दू, दू ठी त। हे गाना, हे, दू ठी दिहू, एक ही मतलब ना? ई ना, समझ दू ठी दिहू, चला। हाँ। कि अबे त हम ना हाँ केहे कि जाए देब कि ना जाए देब, तब से तू मगइन लागू। अब का करी, फोन करे रहन, अब वही आए फोन करना त का, एक फोन में इहे, इही तोहार घर में तोरे कदर, एक तोहार मनसेधू नाय करता है। एक ही फोन चुआइन कि तू तुरंत एकदम गिर पड़ा, तू बाहर आए पर। तोका कुछ सिखाई थी कि रच के तनी एटीट्यूड में रहा करा। एटीट्यूड पेटीट्यूड हमें ना आवत हाँ, है, जहाँ रच के मुस्कियाए कि बोले, आ तहाँ तू बहरानू कि जल्दी ससुरारे पलात दी, मुस्किन ना बंद होती है। का पूछ का लेन, अब भाई 20 दिन से ना पूछत रहे, ऐसे पूछ लेन तो 20 दिन कहाँ, रोजे फोन आवता, बताओ। रोज फोन आवता, लेकिन कभो ना पूछत रहे, आज पूछ लेन, और आज के नखरा दिखाए हो तू, कभो ना आओ, अब घूसा नखरा दिखाओ ना, फिर यहीं रखे रहू हमें तू। नखरवासी भैया, भैया कहीं नहीं जात, नहीं रहे तो फोन करत है। भैया के जिन बात कर कर, वो तो ससुरारी में जाके टिकी जात है। हाँ, बड़ा जात है ससुरारी की, जना हम जानित ना है। जानत हमें जी बतावा। अच्छा, का दे सड़िया देबू? एक ही मेहरून कलर का दे दू, एबे बनौबे। मतलब हमार सुन, वो कहते, वो अबे हम इही जान मारले वाले पे करे जात रहे, तब त बीचे में का जान मारले वाले पे? यह मरून कलर सड़िया, तोर मरून कलर सड़िया, ठीक गाना बहुत ट्रेंड में चला बा। हाँ, जान मारे मेहरून कलर सड़िया। उहे अबहीं पहिने हैं, त सोचे बना ली, तब से तू तो बाहर आ गई आके। बनाई ले एक वीडियो, एक ठी सोचे हैं। अच्छा, मेहरून कलर ये एक ही पहिरे, जो पहिरे है, ये एक ही बा, और एक बा? अब एक ही ठी बा, का कतौ से लई आओ का, एक ही साड़ी जान तू रंग रंग के धरे ही। तो इहे वाली हमें दे दू, बड़ी नीक, एकर बॉर्डर बहुत अच्छा बा, सिंपल। सिंपल है, हल्का बा, हमरे ऊपर नीक लागे। जय दाएँ आवत हू, जौने साड़ी देखत हू, उही पे लार तोहार टपक जात है। का लार टपक जात है ना? हम साड़ी मंगवाए दे तोका जौन बा, नहीं, हम इहे वाली लेबै, ई वाली अच्छी बात है। और ऐसी गर्मियो न लागे, बहुत गर्मी पड़त है, जानू भाभी, ऐसी गर्मियो न लागे। तो इहे वीडियो बनबै, जनमा देखतनी मीठी मीठी मुस्की तुम्हारा तारा, टुक टुक ऐसे काहे निहारा तारा, काथी चले तोरा मन के भीतरिया हो, लागल बा फाल पीको लहरे झलरिया हो, जन मारे जान हो महरून कलर सड़िया। एपे बनउबे हो। ये हमें लागत तुमका तैयार हो देख लियो, तुरंते कहो कि ले आवा, हिलाकिन जाई मांग ले। लेकिन बिट्टी साड़ी न दे पाउब, देव साड़ी तोका ही ना बा, बोलाए है अगर गेहूं कटवाही करे तो देव, बिना साड़ी धोती तोका न विदा करा। लेकिन ई साड़ी के चक्कर में जिन पड़ू जौन बा, ई नैहरे से पाए रहे न, भैवा हमार बहुत प्रेम से दे रहन भागलपुरी धोतिया नहीं। हम ना जानी, हमका इहे वाली साड़ी चाही बस। ए बिट्टी, एक बात तोहका बताई, ई जौन जिद उद करत यह ना, तनी भौजाई से न करे के चाही। ई महतारी तोहार रहत करतू त नीक लागत। महतारी गई है तोरे देवरानी के लगे, जेठानी के लगे, तो कहाँ जाई? चली जाओ, वहीं से लाई ले। बोलाए तू वहाँ, मांगे। बोलाए का है तो नहीं, कटवाई बिनवाई करे बिना बोलाई का, अपना का हमइन कुल करब का? आ जौन 4 महीना 5 महीना तू सब आया बारी बारी पहुँची रहा, तू तोहार से का करी? ना इतना जुगाड़ करी तो जौन बा रोटी न मिले यहाँ घर में तो कसै के। अच्छा, बतावत रोटी है। नाही ना मिले। अच्छा, का दे साड़ी देबू भाभी? कौन वाली देबू फिर? साड़ी रुक जा, तोरे भैया से फोन करके मंगवा लेता ही। देबे बिदाई, अब गेहूं कटवावे बोलावे का बिना धोती से कपड़ा थोड़ी केउ विदा करबे, विदा करबे। चार बोरा गेहूं दे दू, गप्पी गेहूं हुआ ना भवा रहा। का हो तोहरे आगे भाई गेहूं हुआ ना कटा, आ तब से तू कह दिहू कि गेहूं ही ना भरा है। अरे बतावत रहन ना, कहन भगई हा हुआ सरहजी से हमरे कह दिहू, हम कहे ठीक है, कह देबे दू चार बोरा दे देही। तौने दू चार बोरा आए, 10, 20, 25 किलो का तू हो लगी रे। 10, 20, 25 किलो तो उनके बापे का ना होए। का तोरे के भूखमरी फैली बा का बहिनी? पता ना है, का जनी कौने घर में कह दिए हा। हम का करी, तोहार महतारी की जब तोहार से बियाह होत, हम रहबे ना भए। जब रहबे ना भए, कहाँ गए हो? अरे कहाँ तब हमार बियाह भा? नहीं। हम जानत होई तो करबे नहीं करते, भीख मांगा। अच्छा, सोनरवा बोलाऊ, कब बोलाऊ? अब का घाटा बहिनी तोहरे? कनवा झुमकवा देखत हिया, नान के झुमकी एस पहिने, वो रेडीमेड है आटा है। उमरिया में तो इतना दुनिया भरे का पार्टी पढ़ावत। नकिया खुरहुरियो टूट गई बा हमार। नथुनिया त हमका नहीं देखात बाई। नहीं ना, पुराना आटा कब्बे के है, खियाई गई बा। लटकाए है, कैसे लटकी है, पर हमहीं जानत है। ए बहिनी, चैत में भिखमंगा और महौतिन वहौतिन चलत ही। ई ना जानत रहे कि नंदव चलत ही, जौन बा सोने चांदी मांगे। का सोने चांदी, हमार पायलो टूट गया है, उही में सब कुछ हो गया है। ई का बा पहिने है? ई तो देवरानी के पायल आटे पहिने है, जाबत मांग न लेऊ, कहे एक दे हमार। वहाँ टूट गया, सोचे रहे अम्मा रही त बनवाई लेबै और हइये ना आए हैं। एक काम करा, तू उनके फोन करके पहले बोलवाई ला कि अम्मा हम जाबै, माँ विदाई कइ दे। जानू, अब भौजाई कितना कह पाए, जाना तू हमरो हाथ तंग बा, बांधा बाटे, कहाँ से करब, कहाँ से करब जौन बाटे। अरे भैया तो हाँ, भैया से कहा तू ना। भैया हमार पूरा करे, चाहे तोहार पूरा करे, भला हमारे पूरा कइ देते। बतावा हमें। अबे सवेरे जनी फोन तोरे बड़की बहिनी का आए। यहाँ से तू जना चला, अच्छा ही होता है कि तू चली जाबू। चली का कि तो रुकी न जा जौन बा। नहीं भैया, वो वही यहाँ आवे ही। हम ना रह पाउब उनके साथे। उनका अरे बहिनी, सगे बहिनी हो तू। सगे बहिन भले उनका जौन गदेला है ना, हमरे तो समझ लो जीव बिवा लेत हो। मौसी मौसी के जौन बेझान बेझात है ना, कुछ पूछे के ना। अरे बहिनी, केस के बहिनी हो तू, हियाँ माई माई मौसी लड़किया बिना मर मरी जात ही जौन बाटे। लेकिन हाँ, लेकिन आवत यहाँ हो। नाही। चार दिन साथे रहलू बहिन बहिन आपन, और अबे भूसा बिट्टी ना धरा। अरे भूसा यहीं रखवाए लू, तोहार कटवाए, मड़वाए, गेहूं अंदर करवाए दिन, भूसा आवत तो हाँ, बड़की दीदी, रखवा न ले तू, कब आई आज? और वहीं तोहार भैया सवेरे ही काला से मारे यहाँ जोते यहाँ बहिनी की हम आओ, आओ, मन तो जान तो तुहिन के सबसे ज्यादा मया आई थी। तबे तो मरे लागत पहले सड़िए कूद परत हूँ। तब बार बार फोन पे फोन, फोन पे फोन धुने यहाँ। अब हम त ऐसे कहत ही, कैसे रहब, कैसे करब? अब तोहार बात दूसर यह जान ले। तू अंदर बाहर कुल हमरे साथे जान ले कि उ करत हो, इतना डाहत हो हमरे साथे। कबहूँ नंद वाली अंदर से उ ना आए हमरे अंदर कि तू नंद हो हमार। इहे ला जैसे हमार छोटवार लड़किया, बहिन, ऐसे महसूस होत है। हाँ, कमवा कराए जात, करे जाए थी, बड़े छोटवार बहिन, छोटवार लड़किया लागी थी ना। अब जौने तू समझा, तोरे मन का हम वेदना ना जानी। तो मार रटे रही, तो हमहू कहे जा, लइ आवा, पिंड छूटे जौन बा, आवे चार दिना रह के बहिनी। ई ना समझत ही कि कई दिना बिना आवत ही ना। हाँ, इहाँ तो हमसे ज्यादा बिना टिके जाए, हम तो महीने भर और 4 महीना बिना रहे हिली ही नहीं हियाँ से। तो देख लिहू तू। अब इहे समझिस खुश रहे कि तोहरे अब एको लड़किया बच्चा ना आया। जौन दिन पेटी पेटा हो जिए, सही में कहत ही हम तुहूँ न बोलाए पाओ। बुरा जिन लागे हमारे बात। हम न बोलाए तो पाओ। बेइज्जती कर देती हमारे बिना लड़के के रहे। बिना लड़किया के रहे तो हम पूछबे करब, लड़किया हो जिए बहिनी हम न पूछ पाओ। चुप रह तू। चुप का रही? हाँ। आजकल के जमाना में इहे चलता है, लड़किया उड़किया वाले के लोग ना पसंद करता है। सब पसंद करता है, जेकर लड़के ना होता, सास ससुर का ए, सुन, ए बिट्टी, हाँ। ओ, वह की धोतिया धरी, देखा, तोरे मन के बा, लइ ले, अगर तोहे लेक होई तो। रुको जा। ना कहबू कि ए, कोई जिन उठावे लागू, एक ठी देखू, अब वही निकारत रहे अलमारी से वीडियो बनवे बिना सोचे है। निरा गिद्धिन यहाँ है सब जनी के अगर कपारे बैठ जाना तो एक ही बार उचल जाए मूड़े पर से। बतावा, धोती में चार दिना आई ही, कौन जरूरत है का बिना धोती के मनई ना जाते ससुरे अपने? धोतियो दइ दे, गेहुँओ दइ दे, भाई कतौ चौरो न मांगे लागे बहिनी। इनके तो भूखमरी फैली बा। एक जनी यहाँ जात यहाँ, इनका कैसे चला अच्छा बा उनका। पन्निया वाली? हाँ? पन्निया वाली? कौन? हे, देखा, हे, अरे राम हो, होमो चल तो, तू तो और बैठ गई है, एकदम मुश्किल तू। अरे, तब का करी, जौन बात, जब भगवान शरीर भारी कर दी। हे, ई वाली। एके लेबू का? अरे, रुक जा, तुमका तो एके लेबू का? इहो मस्त लागत ई है। अब खोल के एकदम जिन देखा, मस्त मस्त। कलरवा देखा जेबू। हाँ, इहो मस्त है, इही के ना बा, लेकिन डिजाइनिया कलरवा चेंज है। एक्का ठी देबे बिट्टी, अब दू ठी का करे उठा ले, कहे कि वीडियो बनवे में निकाल रहे ना। पहिले तो वहाँ दे न दे तू, इहो वाली है, एका देखी, इहो मस्त है, एकर कपड़वा मस्त है भाभी, इही में गर्मी न लागी। पियर पियर के है, ई पहिर के जाए ला। अरे का के हल्दी मेहंदी बा जौन तू जाबू हल्दी मेहंदी करे जौन बा? अब पियर साड़ी फैशन बिट्टी चला गा। चुप रहा, पियर साड़ी, लाल साड़ी हमेशा चलत है, कबो कम नाय होता है। नाही, नाही, तू ना, तो इहे गंवारपन करत हू तू, जना हियाँ आवत तक ए पियर सूट पहिने आ, अभी रच्चा उ लागत है। पियर सूट ना, पियर सलवार या पियर वो हरियर कुर्ता है। नहीं, एक्कै धोती दे बिट्टी, चाहे जौन लइ ले। अब बजारी से न मंगाओ, अब जाए दे, एक ही लइ ले, अब रह जाए। हे, ये दे दी, नहीं है, ओका पहिरे है, तू हला ले, धइ ले एका। तोहरा जीव ना आए बा, उरे। अच्छा, देखी। रहा ये बिट्टी, एक ही लइ ले बा, होई, चला, हम, देखा, तोरे मन का कह दीन। ई ना हो कि गेहूं काटे गए, पउबे ना भाई, भौजाई रही, महतारी ना रही, धोती ना दी भौजी, धोती ना दी भौजी। ना तू सब बड़ी दूसरे हिसाब के यार। चार जगह जाबू, फोन करके बतावे लगबू कि गेहूं कटवा ली भौजी, धोतियो एक ठी ना दी। अब बिट्टी एक चीज और का, एकरे आगे मुंह जिन खोलू। अरे भाभी, कनवा का? कनवा में बिट्टी न दे पाओ, अपने अम्मा के बोलावा, नहीं फोन उन कैले, आवे अपन दे। ये बड़ा अच्छा बा। अरे बहिनी, का करबू, तोहार लेबू का? जब होए काटी भाई भतीज उतीज कुछ तो देखू। का देखू? तब तो दू तल्ला झुमका लेबै। अरे मोर बहिनी, जब हम दई देई तोहका दू तल्ला तोहरे तो और जीव ना निकरत, देखी साड़ी बड़े मरिन जात जहाँ। तो के सुंदर है दुनिया का बताई, चाहे एके रहे, चाहे ओके, हमरे ही ना, हमरे लालच ये सब टाइप ना है बा। देखा दू ठी धोती तू ले आओ, अब वहीं जान ला बड़कौ जनी होती। कसम से कहत ही, एक्को धोती नहीं देती, हम तो तोका दई देत ही। अब अहीं जौन आवत ही बड़की दीदी ना, इहो लेहे जाई, इहो हे जौन पहिरे है ना, का सब उहो लेके चली। बहिनी, सोच सोच के कहबू सब दुपहरे आज खाना ना खाए, ना गटाई पानी पिया तक ए बहिनी आई हैं, इहे सोचे कैसे रहब उनके साथ। तू बिट्टी रुक जा जानू, तू उनके रुक जा, रुक जा, ई सहुरे रोकत यहाँ हमें। दू ठी साड़ी संतोष ना बाटे। नहीं, साड़ी तो है, हम एक ठे बिदाई दे देते ही, भूसा रखवाई ले, आ रखवाए के कदर हमार कह दे, आ सुना, बखारन धई दे उ, गेहुआ बखारन डलवा। अबे आधा काम तो तू केहे है, आधा हम करे हैं, ओ वही है ना, ना? तो आज नहीं। आई है, गड़िए कह दी। फॉर्च्यूनर से जाबे। फॉर्च्यूनर से जाएंगे, जाना तेल ओल ना लागे, कल चला हम लिया जा चप्पे मार के। अच्छा, हाँ, मजे के सामानवा हुआ है। चलते देवर जी के कह देबे, डाला ले आई। अखी गाड़ी हुआं से डाला, हियां से फॉर्च्यूनर। फॉर्च्यूनर से हम जाबे, चला, डाला से गाड़ी सामानवा चला जाए। तो चला, तू बैग सजा ले, तब से तू निकरा, तब से एक जनी आवत यहाँ, उनका थामा कैसे कैसे कह के जानू। अरे तो अजुए ना जाबे। तब कब जाबे? भियान जाबे। गड़िया बुक करबू अबे तू? गाड़ी ना बुक कर पाऊ। अब दे, डाला के तने बोलाती, कुछ दे वो ना बिट्टी। अब जौन बा, बखार अब मार ना आई, पहले रखवा ली सब कुछ, जौन बा वही हिसाब से कह दिए, बुढ़िया बा ना, अब वहीं दे दे, तो ये कहिए माँ घर लुटाई दी हो तू। ना। भले तू उनकर बिटिया हो, ना ही कहिए, वो कहिए जौन बा, उनके आगे भी ना आए, हम दे न पाओ गेहूँ, बताई तो का। ओ आई जाए तो हम तोका दे दे। एका सरिया धइले, ले ले जाए का। एका तू लई लेकर हमका ना के धइ देते हैं। बड़ी कंजूसी नहीं है, दो साड़ी इनके निकरत ना है बाटा। काम करे के आधा से ज्यादा काम कराए ले, जंगल चुट्टी में। अब भुसवा बिट्टी चला धराए ले। भुसवा ना आग धइ देबे तोका। एक दो साड़ी मांगत है दे दे, तो सुनत ना है। ए बहनी, हर महीने तू सब चुई पारी है, एक छोड़ा एक, एक छोड़ा एक, जनी आवत या धोती कोनो फैक्ट्री थोड़ी के खोले ही कि जेका देखा धोती दे दे, धोती दे दे, एक ठे दे देते ही तो का तोका दे दे, वो आवत ही तो उनका औरो नहीं देख हम। अरे, तो उ तो पता लागे ना, पता का लागे? बताइए, कै साड़ी दे। ए, धोती नहीं दे। अगर ई साड़ी के दिहू, तो जान लिहू, ओकर हम फूंक देबे सरिये सहित। बता देते। अब ई साड़ी फाट जाए, अब हमरे ई देही न चले, हम जानते हैं। चले चाहे जी चले। हाँ, अब ई साड़ी हमरे फट जाए जौन बा। अच्छा है भाभी, बासमती में चावलवा दे दू पतर पे, हुआँ हमरे पोटा खवात है, अंदर ना जात, यहीं अटक जात है। कैसे खाए तो का हमही से पूछा। ए बहनी, तू सब कौने कौने घरे बियाही, जेका देखा उहे मांगत रहत हो कुछ न कुछ। हम का करी, हम त एस फंस गई ही तोरे सबके बीचे में। अब चाउर कहाँ से दई देई? चाउर चुके वाला बा, सीजन ऑफ होइए। चला, जब धान पीटे टाइम होए, आऊ त देब तोका हम चाउर। अरे, तो अबहीं जौन होए, एक आध बोरा दे दे तू। एका तू बिट्टी थोड़ नाय मांग तू। बोरा के नीचे तोहरे बात ही ना उठल। रच के ले जावे, तोहरे बेइज्जती होए ना, कहे महतरिया ना रही, भौजइया तौल के देहे बा। इहो सोचा, बेइज्जती होए। जौन तार महतरिया बपवा हमका धोइए, ये पछार पछार, कि ओ सब जनी आवत, तू बड़ी हवल दिल बनी, आप उनक लगावत, या कुल उठा उठा घर दुआर हमार दई देती है। अब कसम से, तहार से एक बार चले थी घर उठा ले जा, हमरे त ऐसे शंका होत है। का शंका होत है? घरा दुआर हमार अटे, का रहे ना, ऐसे रह ना सकित का? रह सकत हूँ, लेकिन ई ना समझत है कि लिखायो ले बड़का जनी आ रही, कहत है ऊखी गवा रहन, तो ओसी का बताई बिट्टी, रहू ना आए तू। और बुढ़ऊ ऐसे उकरत रहन, कुल बोरिया में भर ली। अब सोचा कि केहू घास और पात लइके जात बहिनी, तोरे बड़का जनी उहो उठा लेके गई। इहे सोची थी कि का करी, एक दिन ऐसन हो तो सब इटवो के खी उठा उठा लेके चली जात, हम सब कहाँ रहब? बदरी होत बा, भुसवा कब रखबू? हम ना रखब, चला। ना, का चला? तोहरे गर्दा लागत, हमरे गर्दा ना अच्छा, लागत बहिनी का? रच के कहे लागे, तुरंते बदरी बूनी कुल इनके आवेला। हाँ? चला रखवाए दे बिट्टी। अब ना रखवाओ, रखवाओगी। जौन कहा दे करत ना, कहे दे बोरा के गेहूं अच्छा, चला, चाउर दे देबै, दे देबै, देबै कुछ चाउर। अम्मा, महतारी बाप का जाने का देख के काम करे ने, बियाह गवन का दिन कि हुआं कुछ हो ना आए बा, कुछ होबे ना करत। गेहूं के समय आए तो अधिया दे देही, आधा टिकुरी पही, का खवाए ओहमे? कोटक चाउर खात है, अब अजिया ना निकरत बा। ए बिट्टी, हम रोई देवे त ना सुनब तहार तो दुख। हमसे रहाई सब बिट्टी ना होए, अब कहबू त हम एक एक ईंटा उचार के भाई घरे दे लागब जौन बाटे। इतना हमका दर्द जिन सुनावा करा, इतना हम दर्द ना सुन पाई। एस तोहार जौन बा बदकदरी बा, रोवा जिन जानू, रोवा जिन, हम तोहे चौरवा देवे, रोवा जिन। अरे अब कुल धोतिये भेज देबू। ओका धोतिया भीज लाग बा, एका ना देखत हिया कैसे हुआ रही थी। का बताई, तहार महतारी एस कसरी रही, हम नाय जानत रहे कि तोहरे साथ इतना बड़ा अत्याचार करी। बतावा, हमार नंद बेचारी रोवत है, एक एक चीज हियां से मांग मांग कहो लइके जाए, त हुआं राशन पावे ससुरे में। आवे तो उनका मरियौनू नंद योग, त आज अबकी हम छांटब उनका। बताओ ना कि केथा बिना तू लिया गया, ना तोसी राखत बने, तू ले आवा हमार नंद हमरे घरे पहुँचाए दे, छोड़ा चक्कर जौन बा, हम दूसर करब तहार, समझती है? नाही, अब हम इढ़िया नहीं। का इढ़िया नहीं, दूसर के काहे करबू? नाही, अब तू हमारे रह दे। धोती धरा तू, धोती रखा, अब तू न जाबू ससुरी। अब हम तोहार दूसर बियाह करब। इतना ना हो पाए, हम अपना इतना दर्द ना सह पाऊ ना। बतावा ले जौन बा। गूलर एस नंद हमार हूँ झुरवा सुखवा के धरे, का कोंदा एस तू रहू? आ का गल के झुरा के उमर डहि डहि के मरि जाती है एकदम से। आ कुछ मांगा जिन अब तू, अब तोका ले जाए कौनो जरूरत ना है, जानू? हाँ, रोवा गावा जिन, चला भूसा धइले। भुसवा तोरे लाग है झियरा भुसवा पे। अब भीज जाए त का कीन जाए, धरवाल ना तो है, हड़हारी वहीं आवत है बहिन यहू। जान तू। आवत यहाँ झाड़ दिया। चला चुम्मार के सोवा। कह दू दुपहरिया रही, तुहिन का इंतजार करत रहे, आवे, आवे, बिट्टी आवे। फ्रिजिया में ठंडा बा ना आधा बोतल, उहे दे देबू, खुश हो जाई, कह दू चला भूसा रखवा तो का ठंडा पिए। अब तू बहिनी ज्यादा जान, तो तोहार बहिनी है। हाँ, हम तो ज्यादा ठंडा बहुत प्रेमी है हम। अच्छा। और का? अगर एक आखर कह दू कि बिट्टी चला भूसा को रखवा ले तो का ठंडा पियाई, तुरंत देखा ऐसे, ऐसे तुरंत रखा जाए सारा भूसा। एका जान। अच्छा, तोहार विदाई कैंसिल ना? बतियाए पड़े, बतिया लू तू। हाँ, अब रहा के काहे ना, तोका चउरो चाही, गेहूँओ चाही, औरो कुछ बचा होए, भाई मन में इच्छा दमित होत होए, उहो मांगे लगू, तो ऐसी अच्छा तू यहीं रह जा, जानू। नाही भौजी, जावे। ससुरवा जावे। एक तो बहिनी बड़ी कलाकारियाँ। एक कहती जौन बा हमका चढ़ा देती चना के झाड़ पे, त हम सोची तिलक उलक देवाई देई, आ तब से फिर मैं आई गई न बे जइहें। का बरबरात हूँ? कुछो ना है, जब जाए के है तब कौनो बात ना है बा। चला फिर तैयारी करवाए जाई। सरिया मुँह रख दिहु, देबू न का? ना कनवा से देत यहाँ। कनवा उनवा के न देत, ना ले धोती, साड़ी रख ले जौन बाटे, और लेके जा, और देखा और कुछ दिन मांगे लागी है। चौरवा कहे रू न देबै, अबे कहूँ न देबै। चला गेहुआ जिनिन दे तू। अचरवा मुआ का। का बिट्टी, अबे टिकोरा नान नान रच के अचार घर पर साल वाला। अबे बड़का 15 लीटर डिब्बा जो इतना बड़ा बा, में भर के रखा बा। चार डिब्बा बनाए रहूं। चार डिब्बा। सब चिड़िया टकटोरत रहा तू, कोने कोने, कहाँ कहाँ चोरा चोरा। हमरे सामने तो बनाए रहू। अब तोहरे अचार बनाए बा। आम पेड़े नहीं तो अचार कहाँ से होए? सरगई जा, कजनी कहाँ लइ गए। हम कई बार इहे बोली, कजनी कहाँ लइ गए हैं, तोका सबके बिया दे हैं। जिए के बउआल भौजाई ना, हम ना कजनी का होई गए ही। केतना हम गठरी बानी, ये गठरी बान्हत, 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 बान्हत जिंदगी सर जाती है। एक जनी अबे जाए, दूसरकी जनी आवे, फिर तीसरकी जनी आवे, फिर चौथी जनी आवे। अपनो तो चली गई लंदन, हमरे मुड़े बउआल। फिर बरबराती है, का बिट्टी बरबरात, का बरबरात अही जौन बा। मनई के जीवा हमरो, हम कब कहे जनावर के जीवा? हम कब कहे गाय भैंसी के जीवा तोहार? तोहरे सबके बिट्टी ममता ही सी। का ममता ही? तू ना जा, तू अपने भौजी से मांग तू। कसम दई दी कि एक चीज हम मुँह खोल दी अपने भौजाई से। कसम दई दी। ये संस्कार ना सीखे जात जौन बा, अचार दई दे, खटाई दई दे, सिरका दई दे, गेहूं दई दे, चाउर दई दे, फला ढेका, केतना मनई देता, सही बात आटे। एक दिन इटवो न बिन लेके चली जा। ले चली जाबे। नहीं लेके चली जाबे। दुआर पर धनिया बोए जानू, ओहो काट ले जा। तोरे धनिया में नाम ना है, अब की औबे बड़वार भय रहे ना धनिया। नहीं बिट्टी, धनिया बड़वार भय बा। गेंदा उठा फूल बाटे, गुलाबो वाला। लेहे वो तोरे किए ना होवे ना। बिट्टी डरिया काटे जा। जानू? चला काट देना, हमरे कांटा काट। अब अमरुदवा में नान नान ढोंढा लगा बा। वो तोड़े जा, तोहार देवरनिया ओरनिया बहुत खात ही जौन बा। और कुछ देख ले बिट्टी। कुछ बाकी हो, सोच ओच ले। अरे भांटवा। भांटा के पेड़ तक उखाड़ दे। के उखाड़ दे भैया, का भैया? फरत रहा। इतना फरत रहा। जीव जर जाता है। मरचवा पेड़वा बा ना, ओका रहाई दिउ, तोरू जिन, ओमे से मिर्चा। का करबू, मरचवा पेड़वा ले जाबू? मरचवा पेड़ ना ले जाए, जाए भौजी, झगड़ा हो जाए। हमसे तो से झगड़ा हो जाए, का मतलब है? चला बिट्टी, तोहार बार विदाई का हम गठरी उठरी बांध दी, ज्यादा बिट्टी 25 किलो चाउर देबे। हाँ, तो उहे दे दे, तोसे भल उहे तो निकरत बा। हाँ, उतना देत ही। अब बूढ़ा 50 किलो कइ दे। 50 ना कह पाओ बिट्टी, जनी और संझक टपकत यहाँ, हमें जिए दे रानी कहत ही, मैं जिए दे। अच्छा, जा। अचार के लज्जा जी लगावा, काहे में तोहे देखिए गठरी बनत तो ना अचार मांग लेही। हम बताए ना देबो, हम कह देते ना, हम अपने बैगिया में ना निचवा एकदम भले निचवा। है, तू सब चमर चोट्टी नहीं आ जाए, जनी यहाँ बैगे भरा तू जाया है। कोनिया है, कोनिया है। आ देख लेइहैं तो फरफंडे होए। ना देखिए जब आ ई साड़ी धोती नीचे दबाइ लू, कतौ देखे न पावे जान ले। पहन के चली जाए क्या? ओ चीन्ह लेइहैं एका। अच्छा, पहले ना आया है ना, कि तो नहीं है ना। मैं पेटीकोट उटीकोट सब लगा बा, नत्थी की ही बा, आचरी ना ऐसी बा, फालो ना लाग बा। तो कैसे एका जी बताओ भौजी दे, है ना, हमार यही कबाहट मुड़े खोए जानू। देख हम लेके आ रही। हाँ, बता दू ये कुल। अब चला भूसवा धरा ले बिट्टी, चला। फिर भुसवा के नाम लिहू। भुसवा बिना धराए हम ना जाए दे मोर बिट्टी। चला दुई बोरी धर देबे। कोई ना आए, पूरा भूसा धराए। सुनबो, अबे बात है ना। हम उनका ना ले आई, वो बहुत दूसरे टाइप का औरत ही है। दूसरे टाइप अगर उनका कुछ दिहू, जान लिहू। हाँ, देब ना, लेकिन भूसा तू चला धरावा। मुड़े फेटा उटा बांध ले बिट्टी, हम आवत है, चला। हाँ, चला जल्दी से। सोई जा, जा अकेले मरी हम। अकेल जी मरा। ए पिल्ले, जा साथे बिट्टी भराए ले भुसवा। बिट्टी भुसवा ना, भुसवा भराए ले बिट्टी के साथे। अच्छा, हाँ। तो बोलाओ भाई, बकिल ना है भाई। वो भगवती गाड़े, ई हवे काम कमर चोट्टा बा, कौनो कमवा ना करे चाहत। काहे मरी अनु भूसा ना भराए सकते? मरे ला आए हैं, हाँ। मरे ला आए हैं, सरगई जाए ला आए हैं, सही बात भैया तो हम ना धर सकत। भैया तो जौन माई का नहीं गा। माई का नहीं। बड़की माई तोर तो का पता ना रहन ना। सवेरवा का तो चली गई पड़ोसन का। आज के टेउक ले। टेउका उका जी, ना तो फिर भी आ जाइए वो जोन बा, तब से चला, चला भूसा धरा। सब चार चार रख दो, चाउर 25 किलो निकाल दे। बता दे, 25 का 30 किलो का दे, 5 किलो तो। चला, धई देबा, लेकिन भुसवा कुल धराए दे, जानू। चली भाई।